खिला दे। ए, चला। अरे, कहाँ चली आवत हो मार गंधात है, हाँ? अरे मालिक, ऐसा ना कहा। दूर हो, दूर हो, दूर हो, दूर हो। ए मालिक, हम चार दिना से बिना खाए मरत है, बहुत तेज भूख लगी बा, हमके खाना दई देता मालिक, का कही। ओह, बड़ा गंधात है। दूर हो, दूर हो। अरे ए मालिक, हमहू इंसान है, दया कई दा, मरत है बिना खाए, मर जाबे। जल्दी से हमके कुछ व्यवस्था कई दा मालिक। अच्छा, जात ही महाराज से कहबै, काम करबू रहबू त? अरे जौन कहबा जौन करब महाराज। हाँ, झाड़ू लगावे के बा। हाँ, तू जौन नहीं कहबा हम उहई काम कई दे। महाराज के एक लड़कऊ बा, ओकर सेवा वेवा करे पड़े। अरे हम कुल करे के तैयार हैं, हमार बस भोजन के दिल आगम कई दे बस। होई के जात ही महाराज से कहब। ठीक बा। अरे का कही भगवान, ए मालिक, कहाँ गएन हमार मालिक, है ऊपर नहीं बना, कब तक बैठी रहा बिहिन दरे। हाँ, पता नहीं कब अइहीं। अरे का कही, मालिक आवत हन का? मालिक! अरे उठ, सफाई उफाई से हो जा कुछ। अरे मालिक का सफाई से रहब, हाँ, रहब मालिक, का कहत हाँ, झाड़ू वाड़ू रखी बा, सफाई उफाई कर दे, महाराज खुश हो जाइहीं। अच्छा, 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 कहाँ बटोरे के बा, झाड़ू लगावे के बा? महल में। महल में? चल, अच्छा। अरे हमार मालिक का बही, अरे, अरे, गोड़े गिरत है महाराज, गोड़े गिरत है। आ तोह के धरेसी? अरे का बताई के धरे, होई गे मालिक, तहरे कृपा से, तहरे दया से हम इहीं दर हई जाने। Oh, no! आई रहन तहार मंत्री रहन कहन के रहे, अब हम मिलवाऊ केहू से। तू इतनी सुंदर है, झाड़ू लगावत हऊ? अरे तो का करी महाराज, हमार उम्र झाड़ू ही लगावे के बात है, वही कहे। ई झाड़ू फाड़ू धरो पहिले। इतनी सुंदर के बा, बेसन तो मतलब कि नहीं जाएगा, हमरे तो समझो नहीं आवता। का करी महाराज के भाई जाई? हाँ, भाई जाई। इतनी सुंदर के हो, तोहरे धूल पड़ जात काली हो जाबू। अरे महाराज, अरे तू तो बड़ा बखान करत है, ऐसा ना कहा। तू बढ़िया से ओढ़ना कपड़ा पहिर ला, हम तोहका अपने पूरा महल के रानी बनाई, रानी। अरे महाराज, जैसन आपके विचार का है, हम हो योग्य नहीं है रानी बने के। नहीं, तू हमरे बात के सिर्फ कीमत करा, कीमत बस। अरे महाराज, भगवान करे ऐसे सबके मिल जाए, तो काम उनका सफल हो जाए। कहत है रानी। हाँ, हाँ, तू जितना पैसा गहना हीरा मोती सब तोह दे के। हाँ, हाँ। लेकिन तू ये सब झाड़ू झिन कर रहा। अरे महाराज, ये तो का कह देत है? हम बार बार कहत है, हम एक भिखारी में एक गरीब, अरे कहाँ तू राजा महाराजा, ई हमके मत छुआ, हम तहरे योग ना पूज पाऊ राजा। हम तोके कहा ना कि तू हमरे बात के कीमत मत कर। हम सब कर। का बात बा राजा, जौन कही आप, हम उहई करे के तैयार है। कहा था इतनी सुंदर के हऊ, बढ़िया एकदम मुख बढ़िया रहा करे है। धोती कपड़ा ऐसा ना पहिरा कर, बढ़िया लाली लिपस्टिक लगाए के बढ़िया नैन मटक्के से रहा कर। अरे राजा साहब, कहत तो बहुत ठीक है, लेकिन का करी, गरीबी करवावत बा सब कुछ। कहत है रानी, तू गरीब कहाँ है, एकदम अमीर है मेरी रानी। अरे राजा साहेब, ई का कह दे है? ये तो तू हमार जीते जिए तो जान ले लेत है। अरे राम राम, कहाँ तू, कहाँ राजा साहेब, ऐसन गलती काम ना कर। हाँ, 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 हाँ। अरे, हाँ, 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 हाँ। अरे राजा। तो हाँ, हम रानी बनी के रखब, रानी नहीं दासी, इंद्र के परी रखब, परी। अरे राजा साहेब, हम तो बात तहार पूरा माने के तैयार है। ये भगवान हमार सुन लिहन, स्वीकार कर लिहन हमार बात। राजा साहब जौन कही जौन हम करब। बाबा ना तू अब कहा था तू हमारे राजपाट में एकदम खूब सुंदर रहू। नौकर चाकर देख गए तो कहे राजा कहाँ से लिया है ये रानी इतनी मस्त। अरे होई के राजा साहेब, अब हम जौन कही जौन नहीं करब। अच्छा राजा साहेब, रानी साहब सुनही अगर तो हमके बहुत मारही, घरे से निकाल देही। कदा भी नहीं, कदा भी नहीं। हमारे बिना आदेश का हो तो का छुई भी ना सकी, छुई भी ना सकी। अरे वाह राजा वाह, जाने के राजा में करेजा में दम बात है, राजा मिले थे ऐसा ही। हम तो सन, तू हमारू, हम तहारे, बस इतना बस जानी था। वाह राजा वाह, वाह, तोरे गिरत है राजा। तहार बात मान ली। अरे सरदार। अरे का है रे कलुआ? कुछ मजा वजा नहीं आवत बाटे। अरे, अरे कलुआ सारे, मजा ही नहीं आवत, रंग से मोछा टाल के जंगल में ऐश करत है, हाँ? अरे, कुछ खर्चा पानी कौनो रखल नहीं है। हाँ, लूटे मार, माल खतम होइ गया सब। खतम होइ गया सब। अरे, तब किधर चलाई होई लूटा जाए? ए सरदार। हाँ। एक जे पंडितऊ है ने, वो खूब कथा सुनावत, खूब माल ओल रखे हो, एक सियान हो गया। का कहे? तेरे सारे मजा आ गया रे, मजा आ गया। मजा आ गया रे। चल, चल, चलता हूँ अब, हाँ? चल, चल के लूटा मारा खावा जाए, हाँ? चल। ई अब तक हमार बिटियो नहीं, कहाँ बा, नहीं बाबूजी, पैसा दे दे। अरे, पैसा का बताई, देखत है हियाँ। का करबे पैसा? सखी हमार जात हन टहरे घूमे, जाबे संगे। अरे, बड़ी टहरास लगी बा, का बताई तोहाँ ते। तब का करी, सखी हमार जात है, इंतजाम ना। अच्छा रुक, वहाँ इंतजाम करके हम देत हैं तोके। सरदार, कहाँ आई गया तू? ए पांडा, पंडवा, माल निकाल पहले। अरे सरदार, बहुत कथा सुनाए हैं सारे लतखोर। कहाँ आई गया सरदार तू? बाबूजी, के हो? ई सरदार हो। ए बुड्ढा, ई की है? हमार बिटिया होय। अरे बड़ी खास सूरत या तोर बिटिया। ए कलुआ, इधर आ। हाँ सरदार। देखा तो कितनी टाप मारे, हाँ? ए बुड्ढा, माल का बहुत कथा वार्ता सुनाया है। अरे सरदार, का बताई? ये कहाँ चल रही? सारे लतखोर। अरे कहाँ रख दे है, मिलता ही नहीं बा। ए बुड्ढा, जल्दी कर। यार लतखोर बुढ़वा रे, कहाँ सब? ए, जा, हमरे बाबू के ना मारे। का बताई सरदार? अरे का बताई, चबिया दिवाई काहे नहीं दे? दे दे बाबू, का मांगत है? चाबी मांगत है, मिलता ही तो नहीं बा, कहाँ रखी दे? काहे चाबी मांगत है? नहीं, वहाँ कामत नहीं। अरे सरदार, अरे कलुआ, यार खूब कथा सुना सुना चापे बा, हाँ? ए सरदार, बड़ी मेहनत करे रही। हाँ? मेहनत करे रही। अरे मेहनत का करे है? हमहू पे तो मेहनत करे है, या? अरे का बताई सरदार? कलुआ, ए लौंडिया के पहले पकड़ते हैं। चाप के पकड़ते हैं। सरदार, ऐसे न करे, ऐसे न करे। ए बुड्ढा, औकात में रह। बुड्ढा, औकात में रह, नहीं लगेगा ना, सीने में गोली मारूंगा। रहा इधर, रहा इधर। अरे कलुआ। हाँ सरदार। पकड़े रह चाप के। ए बुड्ढा के हम संभालता हूँ, निकाल चाबी बुड्ढा। सरदार नहीं, रहा इधर, रहा इधर। ए सरदार, बाबूजी। रहा इधर, रहा इधर। बुड्ढा। बड़ा लत मारे, मारते नहीं। अरे बुड्ढा। ए सरदार, रहा। ए बुड्ढा, का माल सरदार? निकाल रहा है कि नहीं? हाँ? सरदार, कहाँ रख दे, मिलते ही नहीं बात। देख। ना निकाले साला। ए, जाए दे, जाए दे। अरे कलुआ तो उनके बांग में की तो पकड़। पकड़े है। निकाल दे, बुड्ढा। सरदार, नहीं बाते। अब गोली मारता हूँ, इसके टांग में मैं गोली मारता हूँ, साला बैठ जाएगा दरे, हगेगा, मुतेगा। हाँ, जा। ना मारे, ना मारे। ये लतखोरे सारे के। चाबी निकाल। जाए दे सरदार, जाए दे। सरदार, नहीं मिलत बाते चाबी। नहीं ले, ले मजा खो साले। जाए दे, जाए दे। रहे दे सरदार, ना मारे। अरे रे। ए, साला, इसके जेब में देख रे। चाबी साल। अरे सरदार। जाए दे हमरे बाबूजी। ए, तू इधर आ पहले। का बताई, मार दे गोली। हाय मोर माई रे, मार दे। ए, चाबी मिल गई रे। हाय मोर माई रे। अरे रे, कहाँ से जाए दे। अरे, हाय सरदार। हाय मोर माई रे। हाय, हाय, हाय मोर माई रे। हाय मोर माई रे। चल ले, चल। चल भाग। चल। हमारे यूट्यूब चैनल में स्वागत है। भैया, ई पचवा भाग बनाए है, छठवा के नंबर बा। हमार वीडियो थोड़ थोड़ शेयर करत जावा करे, आ लाइक करे जावा। शेयर नहीं करते, आप लोग देख लिए तो उतने पर फट रहा, लेकिन शेयर करे जावा करे। हमार कॉमेडी अच्छा लगे तो ओकर लाइक जरूर करना, शेयर करना। जय हिंद।